अरे भौजी, बूढ़ा का ना गति कहो। अरे बुढ़िया बुजरी कन गुजरी, काठे का लड़िका खेलावे बुजरी। हाँ देखा हो, अपने भौजी लगे फोन लगाई का हम काटी बुढ़िया बुजरी कन गुजरी, काठे का लड़िका खेलावे बुजरी। आठ ठौरा पैदा करे ही, काहे काठे का लड़िका खेलाइबे? आज तो पूरी बतिया सुनबे करब। का कहत ही बड़की भौजी? फोनमा तेज कइ दी। अरे भौजी, तेज करे हई। अच्छा रुको, हथवा लेके बटनिया दबा के और तेज कइ दी। ए, हाँ, तेज होइगा भौजी, बोलो। और बताओ बहिनी, मने रक्षाबंधनवा उंधनवा में आइबू कि नाई आइबू? तोहार तैयारी वैयारी बनत है कि नाई हो? हाँ, अब भौजैया का पूरी बात सुनात है। अरे भौजी, कहे नाई रहन तुहसे कि बूढ़ा दुइ दुइ दाई नाई भेजिहैं? यही मारा तो मुड़नवा मा सीधे यहीं से गएन, फिर चली आयन। और रक्षाबंधनवा मा तो अइबे करब भौजी। अच्छा बहिनी, आया दादा, तू ना आई तो घरो बहुत सून लागत है। और बताओ बड़की भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी सब ठीक ठाक ही? अरे मने कोइली हमा होसाथी कि नाई? अरे बहिनी, कोइली है यह बगलिए ही, और ललका दखिनहा गई दाल दरे। अच्छा भौजी, अब कोइली से बात करायो। और मनफैला भौजी? मनफैला भौजी तहार हमरे बगलिए है। बड़ा बढ़िया चानस है, जेका जेका मोहाई थे ते आज तोहरे बगलिए है भौजी। हाँ तो बहिनी, उहे ललका दखिनहा खाली ना ही, बकिल तो और दोनों जनी हैं जेका कहियो है। अच्छा भौजी। या बहिनी, अरे तोहरे देवरनिया ओरनिया जेठनिया ठनिया आई कि नाई नैहरवा से? नाही भौजी, हम ही मरी था कई कई। बुढ़िया हमरे बड़ी हरामिन ही, जान बूझ के देवरनिया जेठनिया का भेज दीन नैहरे। हे मना का तो पकड़ के चुरकिया ही चली मरी जाए पीछे मुँह का उल्टी कर। हे भौजी, एक ठो बात कही? या बहिनी, एक बात नाई, जतना कह को अतना कह दादा, कवन बात हुआ? बड़की भौजी हो, अभी केहू से हल्ला ना करे तो कही। अरे हमार बहिनी दादा, तुहा हमरे ऊपर विश्वास नाई है? मने कैसे हम काव कहे जाई था दादा, कबो सुनियो? हाँ भौजी, तो बात सही है, चुंगली चौपाटी दादा तू नाई करती, यही नाते पहले तुही से बताई था। हाँ बहिनी, कवन बात है, कहो तनी हमहू सुनी। अरे हमार भौजी मामी बने वाली हो। आ जाओ बहिनी, तो ये हमार कवन इतना बहुत ऊ है, आठ आठ दाई मामी बनाए है यू, कोनो नई बात है? हम तो सोचन भौजी खुश हो जाबू सुनी के। ले ओ ले, नौवा लड़िका आवे वाला है, तोने पर कहली बुढ़िया बुजरी कन गुजरी काठे का लड़िका खिलावे बुजरी। अरे काठे का लड़िका खिलावे बदा करबू तू? आए रही है आने। हेलो, हेलो, कटी के का भौजी फोनवा? नाही बहिनी, बोला, कटा नाही है। ए भौजी, अभी भैया भैया से ना बतायो, हाँ? भैया भैया से ना कहा है जाए राती सुतत का। अपना भले मने लेडीज लोग से कह दियो, कोनो नाई है। आ जाओ बहिनी, तू तो गजब मेर बात करत हो दादा। अनियारे खाब एक दिन अजोरे देखाई न परी। का करे हम केहू से कहा वहा जाए दादा, केहू से नाई कहा। जान परत मारी कि पहले पहले उठी खुआ तना डेराती हो। अरे भौजी, है कही था कि भैया भैया से ना कहे, तनिक शर्म लागी बहिन होई वन का। ऐसा कैसा सीधा कह देबू कि तोहरे बहिने फिर होए वाला है? और ना होई वही कोइली वोइली मनफैला भौजी वौजी, ललका ललका भौजी, दखिना दखिना भौजी, पछुआ पछुआ भौजी, सबसे बता दियो, लेडीज लोग से बता दियो भौजी, लेकिन भैया भैया से नाई। अब बहिनी आपन खुशखबरी तू अपने सुनायो सब जनी से, हम नाई दादा सुनाई बुनाई। ए भौजैया बहुत बिगड़त ही हमरे ऊपर। का कहत हो बहिनी, जोरे बोला, कुछ कहियो है? यह कही था भौजी, अच्छा ठीक है, हम ही बता देब सबसे ना। या भौजी, अब की कुल बदला है, जैसे सात ठौरवा बेटउए भरे, एक ठो बिटिया ही तो कुल लइका आठ। तो भौजी, सारा लक्षणवा अब की कुल अलगे मुलगे देखात है हमारा। तब बहिनी, अब की लागत है बैल गोरू पैदा होइहैं। अरे जा भौजी, कुल का कहती दादा, बैल गोरू काहे पैदा हुए? वह भला कै रुपया हम्मा कमा के दीहैं बैल गोरू? अरे लड़के वाले बेटवा होइ जाई सुतार तो जाना मने सात ठौरा हैं, एक ठो और होइ जाई तो आठ ठौरा बेटवा, दूर बम्बई उम्बई कमइहैं, बढ़िया ठाट बाट से बिटियो बियाह कर दिए मैं। अरे यह पहली आए के वसे बतुआओ दादा, तहार आठ ठौरा लड़के कमइहैं तब उन्हने कमाई से तू बिटिया के बियाह करबू। जाओ बहिनी दतुला, निहायत बात तारा रात है दादा। हो जाइए कुछ सटियौती तो और। दिया भौजी। हाँ दतुला बुआ नमस्ते। जय सुखी रहा कोइली, और हम हंसात हंसात हो कि नाई? अरे हमार बुआ तुहरे बिना घर एकदम सून लागत है, रोज हंसावा जात है। जब बह खाना वाना खाए चला जाई तब बह हंसावा जाई। तू रही जब बुआ तो यक्को बुना ना जनाई बचत रहा। और हंसाई तो यही वही गाय भैंसी के नाला मा नादा मा जात है खाना, रोज रोज बचत है। अरे तो हमार लड़के दुई दाई चार दाई छह दाई खात रहे तो खनवा नाई बचा पावत रहा। अब यह सैतिया गैया भैंसी एक तब तो चानी है, पावत ही भर पेट अनाज ओन्हनो। हाँ तो बुआ जान लियो, जब से तू गयू तब से गाय भैंसिन का चानी है। कोइली, खुशखबरी हरे, फिनू हमरे है। ऊपर वाले से मनाओ बेटउए हुए, सात ठौरा बेटवे हैं, एक ठो बिटिया वाला एक आठ ठौरा लड़के हैं कुल मिलाए के। और जो तो एक ठो और बेटवा होइ जाई ना, तो आठ ठौरा होइ जाई, आठों कमइहैं 80,000 रुपया आई, 10-10,000 के हिसाब से रे। का ये तू बुआ, सात ठौरा बेटवे पहिले से, एक बिटिया लइका है, आठ ठौरा लड़के कुल मिला के। हो भाई, और तू मनावत हो कि बेटवा होइ जाए तो आठों ठौरा कमइहैं तो 10,000 के हिसाब से 80,000 रुपया महीना धरबू। तो मने का बुआ हमहूँ कुछ मिली जौन कहत हू मना तना बेटवे होए। मने का कोइली खुश नाई भए का? खुशखबरी सुन के तो वैसे खुश होए के चाही। काहे नाई खुश भन बुआ, खुश तो हइये है। हम्मा कुल पता है मन के ऊपर से खुश है सब जनी। का बुआ जोरे बोला, नाई सुनात है। हाँ, हाँ, तनिक मन फैला भौजी दियो, दुई टोक बतवा धरी नाई पर बुढ़िया कहूँ साई परपराई। जनते ही हो, कुल काम धाम ऐसा है हमरे ही मूड़े फाए। देवरान जेठान का बुढ़िया तड़का पढ़ाई के नैहरे पठाई देस। कि आवत ही नैहरे से तनका कसर निकरे, हमरे अकेला कसर निकारत ही बुढ़िया। अब की नैहरे आ जाब तो नाव ना आइए बाबा के यहाँ। हाँ, आयो नरक करो। जोरे बोल, का कहते कोइली? कुछ ना कहन बुआ, हम तो कहत हुआ सुनी था। अच्छा ला, मन फैला भौजी दियो, दुई टोक बतवा ली तब धरी। हाँ, हाँ, ले, ले, दी था। हाँ बहिनी दतुला, और बताओ, हाल चाल ठीक है? हाँ, मन फैला भौजी गोड़ धरी था। सुखी रहा। और बताओ नंदोई कैसन है, तोहरे बूढ़ा कैसन ही, लड़किया बाले कैसन है? सब ठीक है मन फैला भौजी, यह बुढ़िया के छोड़े। का भा बहिनी, बुढ़िया सतावत ही का? अरे मन फैला भौजी, जानते हो ससुरे में खाली काम करो, काम करो, खाली काम करो। नहीं कहूँ तब खाली बैठ के खाबू। मलगब्बा मार के साल भर नैहरे परी रही तब आई है। अब बड़ा भारी परत है ससुरे में रहत। या बहिनी दतुला, तोहरो बुढ़िया बहुत टाइट ही हो। अरे हमार भौजी बड़ी टाइट बूढ़ी ही, अभी मरबो नाई करी, मजबूत ही। हाय रे दादा, का करी, खोखी आई के भागली, नाई तो देख ली तो फिर कब्बो नाई सुने मिली कुछ। अरे या भौजी, मन फैला भौजी, अरे भौजी धरो फोनवा तो। अरे जैसे हमरे बुढ़िया कहूँ खोखी सा है। अरे आ परिया दादा तो हमार सामत आ जाई। ये खोखा बहिनी, अरे हमार मन फैला भौजी धरो, अच्छा भौजी गोड़ धरी था। अरे हमार बहिनी इतने जल्दी काहे गोड़ धई का आशीर्वाद लेवे लागी हो? अरे भौजी तुझसे कह दाई कही हमार बुढ़िया जैसे कहूँ खोखी सा है। सुन ली है दादा तो हमार सामत आ जाई, तू धरो, अच्छा भौजी गोड़ धरी था। हट रे के, हम काट दिहन फोन। आशीर्वाद दिए तो ना 10 घंटा लागत है, बूढ़ा कहूँ खोखी है दादा, सुन लिया तो वैसे नरक हो जाई। हे दादा, बुढ़िया तो रपटल्ले घर में घुसरत ही, कहूँ ऐसन तो ना आए रहा दादा कि सुनत रही हो, खोखिया आए हो तो भगी हो। हाँ, उतरी गए ना। लाओ जाई दादा, कोनो बात बात बनाई, अगर बुढ़िया सुन ली हो और का करब। बुढ़िया बुजरी कन गुजरी, काठे का लड़का खिलावे बुजरी।